हाँ, हियाँ ला, पकड़ ला, पकड़ ला। हाथ गोड़ सब। खबरदार हाथ लगाऊंगा, तब वहीं पीट के बहा देबे तोका। बेकार की जिन बोला भौजी ना, एक डंडा मारब, जाए मुँह माटी ले ले। मरबे, मरबे, खड़ा है, जा, खड़ा मत बताओ। मारा, आवा यार, मारा। खड़ा रहा, जा, खड़ा रहा, बताई तो, भैया, मारा। हियाँ, हियाँ। का रहे ही, आज हम का होइए, नरक से बदतर हमारी जिंदगी हुई है। का करी, कुछ समझ में नहीं आवता। छोटकऊ, हाँ भौजी। तू तो जैसे हर जोत के आए हा, थका बाटे, पहुड़ जात है, एक काम करत है तो। का करी भौजी, खाना बनाए, पूरा दुआर लीपे, ओकरे बाद जौन जौन काम बताए रहो सब करे, और का चाही? रोटिया तो बना लेत है छोटकऊ, अब तनिक ये अटवा कम सानत है, रोटिया अरिया अरिया ना ऐसे चिचिड़ियान रहत है, तनी और सान देवा करा। भौजी, जौन हमसे बनता है वह बनवत ही। अब तोहका ना उ महुआ के बरिया बनावे सिखाई दी और सहिना बनावे सिखाई दी। आ दाली के पूड़ी, इहे सब थोड़ के कठिन रहत है। एका बताई दी ना, तब की आषाढ़ में बनवे लगबे भरथरे ना। हम ही कहत ही भौजी। हाँ। अरे घर में तुहू तो रहत हू, तुहू कुछ बनाई लिया करा करा, हाथ बटाई लिया करा करा, लेकिन जौन जौन चीज कहि देत हू, ओमन तू हाथ ना लगाउत हू एको चूर। कइ लेबे तो छोट के ना होइ जाबे तू। हम तोसी बड़ी अही, तोहार बड़ी भौजाई अही। अब वही मेहररुआ खान तुहू बतलाबे। अरे हमरो थकाई लाग जात, गोड़ हाथ हमरो पिराए लागत है। थकाई नहीं, सब लाग जात। और ना, अबे बर्तनवो नहीं माजे। कहत ही भौजी। हाँ। बर्तनवा तुहिन धोइ लू, हम कहत ही, का दिक्कत क्या है? नाही छोटकऊ, बर्तन उर्तन न माजब। आज ना जल्दी जल्दी हम कतौ जात ही, सड़ियो नहीं धोए आ पाई। वही भेज दे ही, धोए दे तनी के। बढ़िया तनी सबुनिया के बरस मार दे रच की। अरे हम ही कहत ही भौजी, सब आपन कपड़ा तुहिन धोइ ला, हम कहत ही। का धोइ ली आपन कपड़वा? धोइ देबे, चुप मारे फालतू बात ना करा। अब पता लाग के देख दाख गा, ये सब होए कि कहो का वाई होता है, आए? अही तो तोहार भौजाइन, का दिक्कत है देख ले तो? कौनो दिक्कत ना, न शर्मा जिन। लेकिन भौजी, हमका ऐसा लागत है कुछ ज्यादा तो ना, ये सब मतलब काम करे लाग गई हम। काम नहीं, तू सब करे लाग है। अब 2 दिन करबे करबे, छुट्टी है 2 दिन के, बाकी हमहिन के करे के है। अब ऐसन तो भौजी जो ना सबेरवा हम खानवा बने के हम ड्यूटी हम खुदे जाई थे, और सोए के उठत या 8 बजे, पूरा कमवा हमहिन कइके जात ही। तो का भा, छोट है हमसे छोटकऊ, कइले, एहमे इतराज जिन करा करा, कमवा भी ना तोहका पहाड़ होइ गया है तनी तनी। आ कहाँ जात क्या तू? जात ही गड़वारा, काम है तनी की। अरे फालतू जिन जा करा करा, कमवा कइ के जा करा, हम कहत ही आराम कर देते, आराम कर लेते हैं। आराम जिन करे, तनी देर करे तो जग बर्तन माजा, कपड़ा धोआ। हे भगवान, कौने जन्म को बदला लेत हैं ये? हमार मेहरारू रही ना, तो हमका कुछ ना करे के पड़त रहन है। ये नहीं कहे मा, हम चल चल के, चल चल के ओका डांटे मारे, आज हमरे ऊपर पूरा विपत आई है, हमहीं से पूरा करावत ही है। हमका तो ऐसा लागत है, हमका अपने गिरफ्त में लेत हैं का? ये अपना गांव गांव घूमे कुलू, हमसे पूरा चौका, बर्तन, कपड़ा, लत्ता सब हमहीं से करावत हैं हो। कुछ न कुछ तो कराई पड़े हमका। हे भगवान, एक टाठी काम तो एमन पाँच ठी, सात ठी, आठ ठी खोरिया। दूधे क अलग, दही क अलग, चटनी क अलग, सब्जी क अलग। हे भगवान, ई दिन कभो ना देखे रहे कि हो करे के पड़े हमका। अपना खा के निकल रहे हैं यहाँ घूमे, चली हम पूरा मांजी। का जनी कै बजे आई हैं। हे भगवान, का होए हमारे, ई दिन कभो हम कभो ना करे रहे, लेकिन आज 15-20 दिन से हम देखत ही, जौन ना कभो करे रहे, वो सब करवाए जानी हमसे। हे भगवान, आज हमार मेहरारू होते तो आज हमका ई दिन देखे के ना पड़ते। हमका तो ऐसा लागत है कि हमका सिखाए पढ़ाए के, झगड़ा कराए के, आज हमका उ दिन याद आवत है कि हम बहुत गलत करे अपने मेहरारू साथे। कैसे है जंजाल से निकली हम? तो बनवत खवावत हमार सारी जिंदगी ही खियाई है, कुछ न कुछ तो करे के पड़े हमका। कहो। हाँ बाबू। अबे पियरवा उल लावे के है ना? हाँ, चला वहीं चला जाए ना, अबे तो आधी ने तो आया है, इतना होए। इतनी हुई गया है, वहीं और लाइक धई दे, और लाइक का तई पानी दहा दे, उकर जाए, एकरे बाद उकर के भर के उर्द ओहमा बोए दीन जाए, हाँ, नहीं लेट होए। नहीं लेट हो जाए। कौनिक ट्रैक्टरवा जाए, वो सब बोए देंगे भरे यहाँ। नहीं तो ओकर पहले अपने कुकर ले चाहिए ना। उहे चीज कहा था, नहीं तो अगले बार की तरह पता लाग बोए देंगे, फिर बार धव ना मिलता है। हाँ। आजकल तो खूब जानता है बाबू, हाँ। आजकल मेहररुआ है, हाँ। मनसेधु शहर में, हाँ, हियाँ देवरे सारा खेल होता है। का कहता, तनी फिर से कहता? तो हाँ, कहे आँखी फूटत यहाँ है। तो तोका हम का कहत ही, आँख फूटत यहाँ? केका कहत हा, बोली बोलत हा, तोहरे मुँह में कीड़ा पड़ी है, समझे? फालतू बात ना कही, तो डाल ली। हम फालतू बात करते, हम तो ऐसी बात नहीं करते, हम तो रास्ता जात ही। इज्जत से बात हम तोका कहे है? ता केका कहे हा? का करे बोलबे नाम लीन है? तो ना ले सा। नाम का लेबे? नाम लेबे ना तो हम काट देब गर्दन, हमका जनते नहीं। ए, गर्दन बहिने, अब वहीं हाँ, बहिने, बहिने कह के। बता देत ही। गर्दन, गर्दन के बात जिन की हूँ। हाँ, तो तू अपने घर एक शेर भा, हमरे घर एक ना शेर हो। सही है, अच्छा? तब तो लाग तोहरे ना, तो किस का मतलब है? का लाग है? बात सही है। का सही है? वो है। कथक पर जो उनका उ करती है। अरे, हम अपने रास्ता जाते ही हमका जाए दिया, जब बात बतलाता है दूसर तो का घुमा देते? का बोला, का पूछे ना? होला? आज जब हमका देखे तब तो हाँ दोनों जने का खिए फूटे, बतिया निकली ही। फूटे, फूटे। या बोली बोलत है हमका। तो का बोलता है भाई? और का गाँव वाले का? बापू बैठ के। अच्छा, हमका देखें तब इनका बतलाइक रहा है। तू हमेशा लेके सोलगत रहत हो। तू हमका देख के सोलगत रहत हो। सोचत यहाँ हम जब जाइत बतलात रहा, चुप हो जा, इतना तू नहीं अपने उनका देवर के करू। हाँ, बता देत ही, हम जितना बताई उतना सुना, खोपड़ी न खराब हो। तू हमरे चक्कर में जी पड़े, नहीं हमार परछाई छोड़ देबे, अपने कुकर जाते का जान ले हम। उनका तो है सब मेहरारू चक्कर में पड़ा इनके नाना, और इनके चक्कर में तब पड़े तो मारब मुँह टूट जाए। अरे बाटे एक जने बहुत है का वही हाँ, वही फालतू न बोले, बता देते हैं। नहीं, मनोज के चाहे बर्तन, चूल्हा, चौका लिपवावा, पोतवावा, आज देखे तो लीपत रहा सबेरे। हमरे घर एक मनई है, काम करत है, तोहका दिक्कतिया का है? एक ठी भगाए दे हा, अब फिर आँखी चढ़ाए ले है यहाँ का? अरे भगाए दे, तो हाँ। भगाए दू ना पवाए पाऊ। हम ना भगाए दी। तो हाँ, सबको सहुरवा नीक रहता है, चली गई। भगाए दे हा। बोलू जिन। तू जिन बोले। अपना 8 बजे में पसारी रहबू, और ओका जौन के मारे रहा, तू जैसे कौनो जादू मंतर कइ दे रहा, हाँ, और वो हाँ। ससुर के नाती जौन नाटे, बस खाली जौन ई अंगुरी पे नचावत है, वो नाचत है। वही से छनछनाती नहीं, इनका करे के पड़ता है अब ना। अरे, का करती यहाँ? वही सब करते हैं। जनबे ना बाबू, गुलाम बना ले हैं यहाँ उनका, पता ना तो हाँ, सब कैसे आँखी फूटे, अब 10 बजे सो, अबे तक तो 8 बजे। अरे, तू उठबे जिन करा, भगवान करे, कहाँ बाटेन हे नारायण, तो उठबे न करा। तोहरे नाश करिहे नारायण, हमार कुछ ना करिहे, अच्छा, समझा नहीं? हाँ, जब है ये। चली जा। हाँ, हाँ। काच, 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 का जानी कहाँ का नंगी। मतलब इनके डेढ़ मार के बोला बतला हाँ, देखत तो वहाँ। ए, आ यहाँ। ये सोचे थे जैसे देवरानिया के लगाए रही, से आराम से लगाए रहा। अरे, तो हम एक दिन में बेड़ो कइ देबै। अब ना जानती। नहीं, मनोज का धिरौना देत रहा हम। धिरौना ना होइ गया, हाँ, वो एकदम से पाक गया, हाँ, लेकिन का करे, कहन साफ छछूनर कर गए, उगलत बने न लीले। उहे हाल भय है तो। और लील ले तो आन्हर होइ जाए। हाँ? और उगिल दे तो आन्हर हो जाए, लील ले मर जाए। हाँ, यहाँ बहुत। का करे के, जौन मन का तौन करे। करे, भोग लेंगे वो ससुर के नाती। का करे क्या? का भाई अब होला, फिर कौन भौजी बवंडर थामी का हमका लागत है। इनका तो रोज रोज काम होइ गया है, इनहू काज नहीं का फालतू है जौना देखी बताई ना कुछ होए। का बा इनहू जौन अटे, कैसे शांत होइ गई, तब वो देख ली बताई का होता है। हम कहीं कहाँ हल्ला होला? हल्ला नहीं, हम सबे बतलात ही जात जात यहाँ। अब वो कैसे मसलवा बहा कानी रही टोक गई। हाँ, तो छिनार रही, अपना कुछ होई गई। कहा बात नहीं, ऐसे, ऐसे नजर आ। चुप रहे, तरह ना कहे चाहिए। ना कहे चाहिए, अरे, वैसे है ये यहाँ का ना। बिना मतलब का खरे से लड़ा थी ये। का बा, कुछ बात होत रही का? वही, वही जौन तोहका अंगुरिया पे नचावत यहाँ, तो हमरे घरे क्यों ना नचइहे? यहाँ पहले। तो ओका गुलाम बना ले हैं, सबको उनका बना लेंगे समझाए यार। कह दे हमरे अरे घरे। यार, तू हमेशा करते रहता, कान क्या है का? वैसे तो हाँ, सहुरवा है। वो कुछ ना कहे, उनका जिन बोला, समझ गए ना, अपने भौजाई बोला। तू हमका कुछ जिन कहा करा, ठीक है? उन्हें कहा, मनोज, क्या है? मनोज, हम सब बतलात रहे दोनों जने। हाँ। इतने में जात यहाँ तो तुरंत घूम के, केका कहत हा, केका कहत हा, समझा? अरे जाए दे, कुछ जिन कहा, का वहाँ का बताई हम? अधिकारी यहाँ का बैग टांगे रोज। कुछ अधिकारी का बताई तोहका, हम तब कब का बताई? मारे यहाँ एकदम जान ला कि निगुआ लगा देहे यहाँ। अरे। आज 15-20 दिन बीत गया है, ये हाथ कबो इस तरह रहन नहीं। अरे यार, देखा था? कट गया। इनके सकलिए तैं देखा 15 दिन में। ये हम जानता ही एक साल में चुचुक के गलवा लवे छोहारा हो जाई। हाँ, तो जैसे भौजइये करावत वही तरह, और का जानता है इनका शरीर बने पाए। सही है। अरे हम का बताई। पेट ओट देखा था, आधा फीट आगे रहा। अरे, खाए ना है ना, निकल के जावे। अरे खाए यही यार भैया, अब का बताई अब। जे दूसरे कहे में भौजाई भाई, कहे में चले अपन बनवे के पड़ता है। अब सब तुहिन करते ना काम। पूरा घरे के काम जान ल्या। ये है, 15 दिन 9 बजे तक का उठा थी सोई के आराम से। ठीक हो गया। सवेरे 4 बजे उठी, दुआर, पोछा, चौका, बर्तन, खाना, कपड़ा, लत्ता सब। वही है, मेहरारू हमरे सब के लगे ज्यादा दिन रहवा करना है, देख ले कौन उनसे ना, तो एको करम न छोड़े, इहो बता दे। भुलाई गया का? यही का कहत हन, भुलाई गया? का करते हो, का जरूरत है, बता, बता तू। अरे सब हम हमारे रखे हैं दोनों जने। सब हम तो को तो बहुत मीठ मीठ बोले कहिया। सब हम उन्हीं कहे में बोल देत रहे, कहवा जिन। समझ गया सब अब। अब इतना सब समझ लेता है कि कितना पानी में कि हमरे सबसे का करे है। इनका देखिए। हम सब तोहरे साथे गलत कह रहे हैं, हाँ? अरे उनके कहे में, हम अपने भौजाई कहे में बहुत बड़ी गलती कइ दे। ना शायद वो दिन अगर ओका इनके मेहरारू का अपने हियाँ न रखे होई, तो हुआँ जाते तो ओका मारते। और हो सकत रहा प्लान बनाए के फूंक फांक न देते। ये भीतर मार के मूंद लेते ना, कम ना है ना, समझा? बस करा, बस करा, बस करा, बस करा। अब उन्हीं कहे में हम चलत रहे हैं। अब अबे कौन का बताई हम? चलता है, अबे तो नहीं कहे में चलता है। अच्छा, ये बतावा, कौनो ना रहा ने? केकर? अरे, हमरे मेहरारू। तोहरे लगे आए कि हमरे लगे आए यार? विश्वास मारा, राम से कहती, हमरे लगे आज तक फोन ना है, 15 दिन बीत गया है। हाँ यार, तो हाल चाल चलन सही है ना, भौजी जब अपने करे हाथ का मतलब? अरे यार, का बात करता है यार, इतना ना बोला यार। अरे हम तो एक सिधाई फायदा हमारा उठावत यहाँ और कुछ नहीं। अरे, आ जौने दिन तोका बताते ही। सिधाई रही तबे तू बंद के घर मारत रहे उनका। जौने दिन हम अपने हाथ से कभो नहीं मारे ही, विश्वास माना सब उन्हीं कहत रही ही। मारत रहा तुहिन। अरे तो ससुर के नाते तू आन्हा रहा, बही रहा कि अब हमारे मुँह जद्दे बद्द निकरे अभी। अब चाहे जौन कहा, अब हमसे गलती होइ गया, जान ला, जान ला, हम एक एक दिन कैसे कैसे हमार बीतत आए ना। पुलिस गदेला मारिस जौन ते नरक बनाए देहेन इन्हन दोनों का जिंदगी बेचारी के। तबो सहत सुनत सब पड़ी रही। आते आए कि जान ली सब हमका मार देंगे तो हमरे लगे भाग के आए। चूतिया, हाँ, वैसे कहे उन्हीं मेहररुआ भाग जा, गदेला तहाँ ना सब हड़प लेंगे। अच्छा, ये बतावा, हाँ। एमन कुछ हो सकत है? हो, बहुत कुछ हो सकत है, लेकिन अबे हम करब ना। कि जान ला कि नरक से बदतर जिंदगी हमार हो गई है, का जान ला। चाहते रहन तो हम कभो रही जब तक, तब तक जान ला ओका हम सताउते रहे हैं, और हम इतना खर नहीं उठाए रहे, इतना खर कभो उठाए नहीं रहे अपने हाथे, लेकिन आज लीपत ही, खाना बनवत ही, चौका बर्तन करत ही, हमहू आत या ही भैया के हम फोन कऊ दे रहे काल। हाँ। का कहेन? का कहेन, का कहेन कि अगले महीना में उठे। हम कहे अगले महीने में तुम्हारा लहास ही साली चली जाए अगर इधर रही तो। ए भैया, चाहे बतला, चाहे जैसी इनके भैया। वो खुदा सुन लिया, वो कल ये फोन करे, बात करे ना भाई, बताए देना कि भैया ने फोन किया, वो बताई है, वो तो वही बताई। तू ना बताए, हाँ, वो तो बताई है कि मनोज फोन करे, गूगल नहीं है, और वो जानता है। पेच ही कलूटी घुमा देना। ते इनका का कही, आई है, ऐसे बस लीपत रहा। अच्छा बाबू, फिर उन्हें चाहते हैं। अबे सुन ले, सुन ले, अबे हमको कपड़ा उपड़ा आज तो, हाँ, आज तोका बतावत ही। ना तो भाई, आज ही बिगड़ी है। एक दिन ऐसे लीपत रहबे, लीपत रहबे, बिलाइते बबुरे कांटा घुसुर जाए, बिसाए, जल्दी निकरत ना, इहो मान के चल। जा। जा, जा, धोवा, जा। आया होया, जा। जा, जा, धोवा सब। मारा, तोहरो जिंदगी नरक होइ गया है। मेहरारू रहते हुए तू मनसेधू क जन्म पाया, वह हाल यह है। नाव बोर देत बा मनसेधू समाज के। और का जानता है तू? हो, जल्दी जल्दी दादी ना रही, अब जाई आई है। कसो? हाँ, जयराम, और भैया? का हाल है? सब बढ़िया है, देखात ना रहा, कतौ चला गया रहा का? अरे, हमका 18-20 दिन होइ गए चंडीगढ़। हाँ। अब कल तो हुए भाई। कहाँ करे गए रहे भाई? ओइसे घूमे टहरे। तब देखाते ना रहा है। और का हाल है भौजी के? भौजी के? भौजी हमरे ठीक है, गड़वारा गए हैं, गड़वारा। नाही वो भौजी तोरे। आप बताई भाई। किस तू कपड़ा धोवत है? अरे यार, बहुत बड़ी कहानी है। ओमा का है? कुछ ना, कपड़ा है और का, हमारा लोअर पैंट ना है। बाटे। लोअर पैंट है। निकाला, निकाला, अरे निकाला। जाए दे, का मतलब है, जानता भैया, परेशान हो। धोती है ना साड़ी? नाही, दूसरा था, हमारा ललकवा कुछ डोआ जाता हुआ है, ये दिखते नहीं दिखे। वाह, निकाला, पहले हम देखी, निकाला, निकाला, निकाला। अरे, अरे, बुसट है, बताओ, बताइए, देख लिया, देख बड़ा लिया। बुसट लागे? हैं? इतना बड़ा लागे? किस तू साड़ी ओड़ी धोवत हो? अरे यार, का बताई कैसे भाई? तू दुबराई जात है? का बताई भाई, बहुत बड़ी हमार जान ला कहानी है। का भा? हमार मेहरारू हमका छोड़ के चली गई है। कैसे? हम अपने भौजी के कहे में चले लागे, जानता है। वो भाई हमसे इतना काम करावती है, इतना काम करावती है, हाथ होथ देखत है एकदम, एकदम घरे के पूरा काम, चौका, बर्तन, गोबर, पानी, पूरा सब लिपवावत है, पूरा दुआर आज लीपे ही सवेरे उठते मान। और जानता, 9 बजे, 10 बजे उठा थी सोई के, हमका 4 बजे उठा देती। इस तरह करबे ना, ना तो बुढ़ापा जना है, ना जवानी। तो यार, हम बहुत परेशान है यार, अगर कौनो काम को अगर नकार दी ना, तो भौजी तो भाई जानता है, इतना तेज गरमात ही, ऐसा लागत कि वो बिना मारे रहबे न करी है, डर के मारा भाई करत ही। तो भौजी से अपने फंस गया। फंस का गा ही भाई, फंसा दे हैं हमको, का बताई, हमार मेहरारू छोड़ दे, हम कहते हैं। वो नहीं, हमार मेहरारू जानता तो का बताते, वो नहीं कहे हम चले हैं, जौन आज हम ई सजा भोगत हई। हम कभो विश्वास माना, एठी दूब तक कभो ना नोचे रहे हैं, लेकिन देखत ना रे, साड़ी धोवत हा, लेकिन आज बताओ। देखत हा, हमार हालत एकदम डाउन हुई है भाई, का बताई? वो तो इस तरह काम करे ए भाई, तू हियाँ जा यार, हम अपन काम करी, धो धाक डारी, आ ना तो भाई हमरे भौजी आ गई, अगर देख गई तो तोहू के चार बात सुनी है और चार बात हमहू के सुनी है। जा भाई, चला जा, हम तो यार चला जा, पहली बात तू एका रखा, एका धोबे जिन करा, हम कहते, तू अपन धो लो लोबर, बस वो है। एका तू धरा बाल्टी में। का तू आपन नहीं हो दोइये। नाही यार, नाही जानता हमरे भौजी के, हमरे भौजी जौन है, बहुत खूंखार ही है। हाँ, एक दांत डपट दई है ना, तो पुलपुली कांप जात माए का, तो बताओ तू अपन मेहरारू मार सकत हो, उनके ना समझा सकते हैं? नाही यार, उनके आवाज बहुत टाइट आवाज वाज ना, एका सब रखा तू यार, आपन धोवा, जौन हो बताया, हमका बोलाया, अगर कुछ कहा तो। मरवाओ के लखे यार, तू हमका लागत है तोर चाचा करा रहे हैं। हाँ, करा रहे हैं तो। तो उन्हें लिया ना जाता, मेहरारू लिया आयो भरे। हैं? हाँ यार, सोचत तो ही का तो? है, कही का। पहली बात तू कपड़ा आज से ना धोबे। काहे का? यार तू यार मनसेधू है कि एकदम वो है, अब कहवावा ना अब हमसे। अरे यार ठीक है, लेकिन यार जानता है, हम अपने मेहरारू के यार मार ज्यादा दे रहे, तू का पता मार दे रहा, सब गलती सबसे होता है, लेकिन तू जा चाचा के लगे अपने लिया है ओका। जानता है, चाचा से हमरे घर बहुत बड़ी दुश्मनी है, जानला, बहुत बड़े झगड़ा भा है, और उनके बेटवन तो हमार बहुत ज्यादा पकड़ी अरे झगड़ा है, फिर बोलचाल होत का होत ना है, तू वो गांठ बांध ले यहाँ, अब तू झुके चाहबे न करबे, क्यों से? बात तो यार सही कहता है, मान ले झगड़ा हो तो हम गलती तनी मान ली। तो गलती मान ले तो हम मेहरारू लिया आए दिन, जो नहीं तू रगड़त है, यो ना रगड़े खोए। तू दुई प्राणी आराम से रहा। ओकरे बाद तोर भौजी कुछ बोले, चार आदमी के बताए हमका सब काम सब आ गया बे। लेकिन यार, अबहीं भौजी आज ही बिगड़े ना हम। कुछ ना बिगड़ी है यार, तू यार टाइट होवा बस हुए। टाइट होबे ना करबे, एकदम पड़ा रहबे लून जैसे। हैं? सही कहा था। तू ये धोवा, ओका छोड़ दे, ओका धोया ना। तू अपने ये धो फैलावा, हम जाते हैं। अगर कुछ कहा तो हमका बताया। ठीक भैया, ठीक। हाँ। यार, बात तो यार ठीक ही कहत है। जब अपने मेहरारू के हम मार सकी थे, तो इनके कहा काहे मानी यार? ज्यादा तीन पाँच के नहीं, दो तीन हाथ दे। बस आज ये धोई ली बस आपन। कसो? अरे यार। दोपहरिया एकदम मन का है। संजय। और का हाल है? बढ़िया, कब आया हो? अरे होइ गया हमका कल समूह किया है। हाँ, और? बस सब बढ़िया है। हुआँ सब भले हैं? एकदम सब। और? बस सब बढ़िया है। किस टी शर्ट ये वहीं से लाया का? हाँ, किस तोरे भाई करा? कौन हमारे भाई करा? तोरे मनोज। हे ओए, अरे उनका हटावा है। गुलाम आ मेहरारू को, चर्चा जिन करा भौजाई। वो तो रहे तो, धोवत तो रहे, कहीं मेहरारू अपन भगा का धोवत हाँ? साड़ी। उनके किस्मतिया में ये लिखा है, साड़ी धोवा, साया धोवा। कान लीपत ऊपत ही, हम समझाऊ भाई, हमका धोवा हुआ जिन। ये ना सब अपन लोबर धोवा, फैलाए दे बस। लीपा बिना वो पैदा यहाँ। अरे बहुत रद्दी यहाँ यार, मेहरारू इनके देखे रहे कि ना? पहलू तो यार सही रहे। पहेरवा सही यहाँ, जब से गुलाम बना ली, हमका लागत है यार इनके बीच में कुछ चलता है। पटा ले। हाँ, हो गई सलाह। बहुत नीक थोड़ी यहाँ यार। जय राम चाचा। जय राम भैया। तोहका कहे आवत, तू का करे लागे? या लेटे, नींद आई है, आए बतला। नींद आई है, कहे बा चला ढोए लावत, तुहूँ के यार एकदम से आलसी होइ जात हा तुहूँ, समझा? रखा गरु होए, आप औते रहे बस मुँह धोए तुरंत आए। अरे बाबू, लेकिन तुहूँ खूब बोलत है। अहे न यार, के का बाप महतारी ना बोलते ने, का बताओ। नहीं, और का हाल है? ठीक है, कब आए लौटे? कल आए। हाँ। बाबू हरे तोरे भले हैं? एकदम सब। अरे यार, झरी जात यहाँ पाक के एकदम। हाँ, कहा कहाँ? हाँ? शायद साड़ी ओड़ी धोवत हाँ। के? और मनोज। कौन? हमारे केस मनोज यार? अरे, यहाँ तो तोहरे सबका काम हुआ। तब अहिने से तोहरे भैया, तोहरे होए। कौन हमारे होए? अरे, जे माने ना, अहे हमरे बड़का भैया के बेटवे, लेकिन जो उनका कम से कम कुछ माने जाने, उनका एक जौन बा पता है, उनका मनोज के भौजैया, वो कलूटी जौन है ना, बिना कारण वाला है। उहे सब देन यहाँ आज इनका ससुर नातिक जौन गति होत क्या है। बियाह तुम करा रहे हैं। अरे करा, मार डाए होत, मार डाए होत, उही कहन बतावत है। भाग तू मत, मारत रहा, हियाँ हमरे सब एक लगा है। हमहिन सब ना होए सही है। अच्छा। बहुत रद्दी है। वो दिन रात भी हमरे घरे में रही। ओकरे बाद हम जो उनका संदेश देवाए है, फोन करवाए है, तो ओकरे नैहर से आए हैं, उनका आजी आए, उनका भाई आए, लिया गवा। सही बतावत रहन संजय बा। आज आवत बताई, आज इनका हम कड़ा जवाब देब। इनके चली साड़ी धोई, हम आपन धोई लेही, बस बहुत है। ती आराम करें। सब काम कई लेही, चलती आराम करें। देखा चाहिए। बहुत बड़ी बात हुई है। बड़ी थोड़ के हंगामा होइ के रहा हा। और हमरे सब सीधा ए जौन ससुर के नाती आज ए मनोजियऊ, ए का कहत नहीं जानता हा? तू बाप पूत हमार मेहरारू फंसाए हा, रखे हा। बतावा, इतना बड़ा आरोप लगाए हैं। ए, एनसी भला ये हमरे का कहत ही, एमे समय है हो? हाँ? अरे, उन्हों झूठ ना बोलिए, का पता कुछ शंका होबे करे। का कह रहे? का कहा? अरे, हम कहा थी जौन छोड़बे पहले यार, होश में रहा, बता दे। होश में का? ए! सब बात छोड़ा, अच्छा, मेहरारू लिया है ना, आए देते हो। हम का करे लिया आए दे? एक दिन रही बेचारी हमरे किहाँ, बचाए ना होए, वो दिन ये दोनों देवरवा भौजइये मार डाए। का चाहत हा, बुला ली, हम सब मार डावन। अब बिहान हम, बिहान हम फंसीत। शायद आ मार डाए होते, हम सब ना करे होइत। काहे डरात हा? आन्ही है, आन्ही। नौकरी वोकरी पाई है का? हाँ, जेई होई गई, बिजली विभाग। ए, दिन भरी सैंडल्ला पहिर के बेगल्ला टांग लेइहैं, एह की, वोह की, कौनो गली बाकी ना आए ना। अरे, अब काम वाम करे बिना हइये हैं, जनते नहीं हैं, उनका कौन टेंशन है। ते वह रही बेचारी, ते का करती रही? ए जान परता है जैसे रानी जानता है? ना। पाँच रोटी खात ही। तो खाइहैं त पेटवे भे कि हुआँ। जनात ना है कतौ लेकिन। इन्हन के दइझरक नातिन के कुछ करे के ना है, ना बैठ के पिचालय करे के है। ई तो लोअर टी शर्ट डाए, हम आज धोतिया नहीं धोइस काई? चलत ही बताई थी। का छोटकऊ? हाँ भौजी। कपड़वा नहीं धोया का? धोए तो भौजी। कहाँ धोया? लोअर टी शर्ट दिखाता है हमका। हाँ, अपन धोए ले ही, जहाँ रखे रहो उठा है सड़िया। और हम आके धोए? आ तू धोबू और के धोए? हम कथक धोऊ? काहे? तोका बताए गए रहे ना कि धोए देहा। बताए गए हा, तो अपन तू धोवा, ठीक है? अब मेहररुआ खान तू अपने मन को होता है का? देखा, पहुँचते मान ही जौन आटे ना, जैसे आन्ही आवत है। नहीं, मनोज का? और के बा? आवत ना ना। आवाज देख ली, छोड़ा। जा, जा, जा। जा, हम ना जा भैया। जा। जा, अकेला मो ना जा। ना। हम अकेला ना जा। जाता ना तू एक हुरा पउबे ना, उ कलूटी तुहूँ के दई दे। तू सब लेकिन मजा लेता है, मजा ले। बोल, अभी नहीं मारब निकुरा, वहीं भरता हो जाए। तू रहा होता तो पता लागत। ए भौजी, ज्यादा हमरे कपारे पे चढ़े कोशिश जिन कर, तोका हम बताते ही बस। कपारे पे चढ़े कौन बात यह है? तोका जौन काम बताई, काम करा बस। जौन करत ही उतना ही करब, ओकरे अलावा कुछ न करब। कैसे करबे उतना ही? पूरा काम करे के पड़ी। तू ना कर सकत यह करे काम? नहीं, हम ना करब, हम ना करब। तोरे हाथे मेहंदी लागी है। मेहंदी लाग हो चाहे जिन लाग हो, आजकल जबान तो है ज्यादा चलत ही है। करे। हाँ। तोका केउ सिखावत है का ई सब बतिये जौन बोलत हा? के हमका सिखाए? और एक चीज सुना। हाँ। रेरकार की जिन बोला भौजी ना, एक कंटा मारब जाए मुँह माटी ले ले। अरे तो हमको मारबे, मारबे, रह जा खड़ा, रुक बताओ। मारा, आवा यार मारा, आवा। अरे बचा ले, ए चाचा, ए चाचा, बचा ले। हम बाहर बोल जाओ, खोपड़ी हमका जनते नहीं। खड़ा रहा, खड़ा रहा, बताई तो भैया, आवा। हिया, हिया। का बारे? कुछ नहीं रे, रे जिन करे ढेर के बता देते हैं। का चढ़ी चली आवत या तू तो होई गई, यहाँ दुर्गा माई एकदम कालिक रूप धइले तू जल्दी जल्दी से। अच्छा एक बात यह है, लेकिन जौने दिन तू चली होबू विदा होई के ना, ऊ गाँव शांति होई के हो एकदम। हैं? अच्छा भाषण जिन दे ढेर के बता देते हैं। भाषण ना देत ही। हाँ, हियाँ ला, पकड़ ला, हियाँ पकड़। ए, ए, तोड़ जाए हाथ गोड़ सब। खबरदार हाथ लगाऊ ना, तब वहीं पीट के बाहर देबे तोका हम। तू ढेर के बोले वाला नहीं होता, चाचा बताए दे। हमारे चाचा कैसे रे, तो चाचा के? हाँ, सही है, सब चाचा जान सर गए, सही कहा। की चाहिए हो। ई का करे हमर दुआरे आके? हम होश में आई। हाँ। हट, एक हटा ले नहीं, पाइप, पाइप, भाई, तोरा भाग उनका खेदा, ना, हम पाइप लिया, उनका खेदा बताई। पहले एहू सुना, हम तोहर दुआरे का करे, तू आवत का चढ़ चढ़ हम दुआरे। हटा, एक जब ना आया तो ना खेदा फिर। हटा ये कहीं से। जा, ये मारा हटा। भाग जा, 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 निकल। भाग जा, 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 क्रोध लागे, मार जा, हट जा। फूट जाए। हरामखोर। हट, ये का करे आवत हमें दुआरे? बदतमीज लुच्ची मेहरारू। अरे, जहाँ रही होए, उहूँ सब सुखी होई के होइहैं। आरी बगल वाले गाँव जल आए, जहाँ रही होइहैं, जोर के रात रही होइहैं। पता नहीं कहाँ चढ़ी चली जाती हमेशा ये। का भाव तो का काहे बोले लागे? का भाई इनका? मरवा दे। भले मार। मरवा दे। ओए, कथा बरे मरवा दे रे। हम तो इहाँ बैठा ही है। नहीं जाती हम कपड़ा ना धोए, मरवा, वही में मारा। तो जा धो ले ले। वो कर, अब भाई, एक मुँह का मार दे, अब हमरे को सज्जिल लगवाया। जा धोए ले, फिर बचा हो। वो साड़ी ना धोए, बहुत मार। अरे, त मेहरा है रे, कठ मेहरा, जे का कहा मेहरा तो मेहरा, मेहरा होती त कठ मेहरा है, समझे? हमरे ऊपर हाथ एक ठी नीक सूख लक्ष्मी मेहरारू रही, त भौजाई कहे जौन त चले, जे जे भौजाई कहे में चलेन है ना, वो नाश कर देन, आपन लीप देन गाढ़े गोबरे, और वैसे तू लीपत है अब। बहुत मार दिया है। बहुत मारत है। भाग जा हमरे दुआरे से, ले जा अपन पाइप, जा। हाथ जोड़ के चाचा, नहीं जा, कुछ नहीं, तुझे गरीब नहीं, जा। ना चाची। रह दे। जा, अपने ना मार देंगे, जा लो। भले मार डावे, उ दिन भुला ना आई कि जो हमरे पेटवा के मन से दुख लगावत रहे, झूठे ने चोर। अरे, आँख जा, जा। पट्टी बंध गई हमरे उस समय। हम कहत ही, हम सही, यही वो सही बाटन, दुनिया आरोप लगावे। ओसी हमसे का लेना देना? वही काहे में ऊ कहत रहन कलुटू इनके। तो इनके अखिया पर्दा पर है, इनके भरा है मोतिया बिंद, आ इनके चढ़ा रहा जिंद। हम ओमिन जाम ना मार देंगे चाचा हमका। अरे जिन जा। तुहूँ तो अपने मेहररुआ के लखे रहा मार डाउब। Oh no! नहीं कहे से। अरे अब का बताई भाई, ये गलती हो अरे हम कहत ही हमरे घर खानदानवा में ऐस ऐस नरकी पैदा होइ गया हाँ, ये मनसेधुक जन्म पाए हाँ, लेकिन मेहररुओ से बदतर हाँ। अरे हिजड़ा पैदा होता ना तबो ठीक रहा, बट गुलाम कतो कर। आज क्या है? मेहरारू चली मार दी, जेल हो गए। अच्छा अपना मारत रहा ना। गत रहा तुहूँ सब देखे, उन्हीं का मना करे हा। के का देखे करे? उन्हीं भौजी के हाँ। हमरे वैस ना भाई, इनके मामा कराए रहन उनका बियाह, समझा? हम जौन कराए है, इनके में बियाह कराए है, मेहरारू एकदम सोन बा सोन, जैसे एकदम दुर्गा माई, समझा? का ये बेपर पई है? ई कलूटी के चक्कर में पड़ा है बस। दिया यार, इनके मेहरारू बात जिंदगी नरक होई ये रहा। सुन ले, आप तोका बतावे, ही ही जिन की ना एक मुक्का और मारब। जो मार के फोन कर ले अपने सारे का। नहीं। जा, खुदे काप जा। जब वो सब डराता है, तो का कौन रंग लाग बीत पड़ी है, हम कहत ही। चला जा सथवा, हम कहत ही। अरे चाची, हाथ जोड़ दे, चुप रहा, ताई गले न तू फिर भुलाई जाबे, कुछ ना तो जब अटकत ना तब चाची चाचा रहत हैं। ताई मदद कई दे, हमार फोनवा ना हो, तू ही कई दे, बतला ले। लेकिन अपने बात पे रहा, मनसेधू हो यार। अरे हम कान पकड़ दे। हाँ, ऐस ना करब हम, हम ना ऐस ना होए देबै। गलती माना पहले। नाही, गलती फलती जा अपनी ऐसी तैसी माँ, सुन पहले। माँ क्यों ना, कम से कम साथ दे दे। तोका बतावत है। तै आए वही शर्त पर आवे का आए, ओके बात ना ना बे, हमरे इतना हमारे दम है, इतनी हमरे बात का वैल्यू करथन, आए, लेकिन तोहका उनसे अलग लइके रहे के पड़ी। कैसी? अपने भौजाई से। अरे, हम उनसे अलग ना, उनसे कइयो किलोमीटर दूर चला जा, हम लेके चला जा, पेट भर दे, लेकिन ये ना रहा। बहुत तैयार है। मार नहीं है। सुन लिया। आज हम नहीं लावा, हिंसा बा उनकी ऐसी तैसी देंगे, कैसे ना? काली माई रूप ले ले। काली माई के रूप हो जाएंगे ना, तो तू जो उनका भैरो हो जाया। रह जा। सुन पहले, चुप मार के आए ते अलग हो जाए। इनका तू चार जने गांव बटोर ला, हिस्सा कौड़ी, हिस्सा तो है जितना बा बांट दे, तब तू अपन बनवा खा, वो अपन बनवा खा। अपने अपने के में रहा। अब उनहु बोलवावे फोन करके। का हो, मेहररुआ के मारे बिना शेर भर आप का भा? देखे? अब वो लोग मार दे जाना। विश्वास माना, हम कबो हम चुटकुनी ना छुआ, लेकिन अपने ओका भौजैया बेचारी कहे कहाँ? सब जान लो, सीधी सादी एकदम रही, हमरो मत मारी रही दोनों का। इतनी सीधी उ बिटिया इहे खूब जान ला। भौजाई कहे मारत रहे, मेहरारू के मारे रहे, ओकर बाद मरी कई दे रहे। नहीं कुथस तन के भाई करा ना आए, उतन बड़कऊ जने, नहीं के देखत हन कहू ना। का रे? अरे मतलब हड़काए रहत ही का करे आई हैं? देखा बा, का बोल जात हम? वो कुछ ना बोल जात, तू ही नहीं दिन बोलत रहे। वो नहीं क्या बोलत रहे, परतावा क्या? कि वहाँ रख ले यहाँ। बात मनबे इनका मुंह पकड़ लेगा, हम तू कहता है, हम इनका रोक लेब ना बोली है। यही गाँव में चारू में होता है, भौजैया के फंसाए बा। जा सबको पकड़ ले। वो फंसा बा। वो तो है। यह सब दुनिया चारों ओर यही होता है कि मेहररुआ के लात ना लगा पाता है, भौजैया से फंसा बा। फंसा, आप पूछ ले। अरे यार, कम से कम इतना दिन चाचा, तू जिन हम ना कहा बेटवा, लेकिन ई गाँव में होता है चारू में। जब होता है तब सब कहा था, हाँ। नहीं, संजय, तू बतावा, आपन मेहरारू ना रह पावत, यहो का मार के खदेड़ दे, भौजाई के साथे रहता, भौजाई जौन कहत यह तू कपड़ा धोवत हा, खाना बनवत हा, चौका बर्तन करत हा, दुआर मुहार करत हा, ओ बेग ले उड़त, हमने का सोचे? विनोदो तो मैं कहत रहा, समझाऊं का हुआ? हाँ। हाँ, मोहितक भैया। हम कहत है जे ना चले पावत है, वो कहे, एक तरह देखी तो। तू क्यों जवाब न दे पाउब्या? कपड़ा लत्ता धोए के मतलब का भा? आदमी ये का कहे। रहे, का हो, ये कुछ समझ में आया हो। आए, आए, तोहरे सब ए, इनके लगा फोन लगा, हम बतला, लगा अपने सरवा फोन लगा। इस तरह। अरे हम कहा था भाई, हम दे दू डंडा, लगा फोन, हम बतला। का बा रे? लगा दे, हम कहा था। वो डराता वहाँ बाद में। ये इतना दिन बाद फोन करे। हम कहा था ही। तो हम जाओ ना। बतलेंगे ना, तू लगा दे दे ना। लगाओ। देर लागत ये है। देर तो का कथक लागत ये है। वह हाल ये है। जब डराए के रहन तब ना आए। अरे चुप मारा। लेकिन मार देन ना। सही हुआ है। इतना दिन जौन मांजा लाग रे। हुआ। रिचार्ज उचार्ज है? हाँ, रिचार्ज डला ये है। चुक गा नंबर वो बतावा, इनके लगावा। हाँ। हाँ। गए, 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 गए। गए। लाग, लाग। गए। बतला का देता है? गए। कहाँ भागा था फिर? पकड़ा। हेलो, हेलो, अरे भैया, हम चौबेपुर से बोलता है। नमस्ते। सब ठीक है, कहत है? अरे हियाँ इनके जब से दुल्हनिया गए बा, बड़ी गति है। आओ, अब अहीं ए साइड पे इनके ऊ हाल यह है, इनसी कपड़ा लत्ता, साड़ी, खाना, बर्तन सब यही करता हाँ। ओका चौगुना दुखे पाए हाँ, आज नहु मार के खदेरे रही, मारे भी नहु तो हमरे दुगरवा हमरे लगे भाग के आए न, नहु पकड़ लीन है और ओका भगा दीन है। हम ही कहत है कि कौन उतर, एक काम करा, अब इनका बहुत अपने गलती का एहसास भवा, विदा कई दे, लिया आई हैं, हम इनका अलग करवाए के हियाँ रहिए, जानू। नहीं, नहीं, इनका हम भियान लिया के आवे, बहुत शर्मिंदा हाँ। नहीं, ठीक है, इनका हम भियान लिया के आउब, ठीक है? नहीं, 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 अरे हम हियाँ रहे तो हम पूरा हमारी जिम्मेदारी है, कुछ से सबे न कह पाएंगे। चला ठीक है, हम भियान लिया के आउब, ठीक है? नहीं, ठीक है फिर, ठीक है, चलो ठीक है, रखी। चलो, ठीक देखा है। नहीं, बाद में फिर बदल जाएंगे ना, फिर तोहन ऊपर ओढ़ाई देंगे। अब तोहका बता दी, हम सब चाही ना तोहार मेहरारू आवे, हम सब चाही ना आवे। बात हुआँ फंस गया। देखा ना कहीं तोहरे होए, तोहरे नोथप होए, हमरे सब कोथप विदाई होए। समझा? हल्के में जिन ल्या हमार कहा भाई बाबू, पियरा उरा खूब ढोआवा जात है। चुप रहो रे, त वैसे वही मेहरारू। हाँ, एक काम कर, त हुआँ सही जगह करें। ठीक है, जाना? जैसे करो, वैसे करबे। पियरा ढोवे के है यार हमार। तोहरे मजबूरी के सब फायदा लेते हैं। हाँ? छता हमार खाली है, रहता ना, क्यों ना रोके। चला ठीक है, बनैली खाना है, नहु के जाए जा। हुआँ जाइए तो चला, हम हाँ, तू मजाक है, लेकिन फिर बाद में ताना तो तुम कर जाए, अरे सुनिया। रात बिरात कुछ जहर माहुर दइ दे, भियान और एक ठी आफत होए, समझा? चला, ठीक है। सही है कि नहीं? चुप मार के ही रहा, जा। तोहका बता दी बाबू, कौनो भरोसा ना है। कुछ नहीं। अब जैसे दौड़त यह देखा था। जा, अच्छा, फिर दोनों जन चल जा, पियरवा ढोला। हाँ, हाँ, चली, पियरा जा। ढोला के हाथ उठाए दे, हाँ, बस हम लेके जा, तू उठाए दे, इनका ले लेंगे, तू ढोया जी नहीं, जिन सोचा। अरे मारा बाबा ही पाइपिया तो होश में होइ जाबे, फ्री में खवावत यहाँ है। अब वही वो के बेचारे मजबूरी के फायदा ले। मजबूरी के फायदा। या, यही कहे लागे ना, भियान वो कहे। नहीं, नहीं, हमका कुछ ना, भियान को लिया, इनका अलग करवा दे, तई तो रहा तू। नहीं तो पता लागू जोन तो मारे कचकचाए के करे, ठीक है? ठीक है, सब जोन करता आ, कहा तही? चला। अगर उ कह दे जाओ ही अपने में हिस्सा दे। समझे? अरे, इनके छतिया पे चढ़ के हिस्सा ले उ। बहुत दूर रद्दी में।